हे भइया या बनवारी भइया, आजकल भइया तहार अता पता ना लागत, कहाँ रहत ह्या? का है सुखवा सारे, का है? तैं सारे जब देख तब हमहिन के बुलावत रहत है। कहूँ हम निकरत होब घरे से त पीछे पीछे पछुआई लेबे, अब चल परबे। नाही भइया, अइसन बात ना बा। अरे कमवइ से आएन भइया तोहरे लगा, कमवइ से, बिना कामे क हम ना आएन है। अइसन बिना कामे के जानत है हम चलित है, जौन अइसन कहि दिहा। कवन काम बा सारे, बताओ कवन काम बा? जौन काम हो बताओ, चली उहे करी आज। जब देखा कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कामे लइके दौड़त रहत है तू। उ का ना? अरे भइया लोग, तोरे सबहिन सुखवा के ना जनते ई कैसे बा। ई जब हम्मे देखे कहूँ निकरत ना, त घाई पाई पता न काव लगाए हमरे पीछे पीछे चल पड़त है। का जनी एके भौजी कहे रहत ही कि जे हम इनके पिछवा पिछवा है, पता न काव एका भा रहत है। तो भइया लोग तोहरे सब बतावा इनका काव कही, तो हमरे गुस्सा लग गया त हम बोल देइत है। अइसन है भइया, हमरे पीछे पीछे चल परी हैं। बोलत ना है या, अब बोला, कौनो काम होए बतावा। कहत रहेन भइया ना, बिहान वहीं बड़कवा ठाकुर खियाँ नेवता बा। अउ भइया कहत रहेन चले तनकी तुहूँ दुइ पूरी खाए आया, हम तो जनते हया खींच के खाइत है। जब कहूँ नेवता पाइत है भइया, हम दबाए के एकदम पूरी, सब्जी, खीर बहुत खाइत है। उहे कहत रहेन भइया, अगर चल्या त हमहू के ठीक होइ जाए, गड़िया से चल चल्या, हमहू के लियाए चल्या। कौने ठाकुर खियाँ सुखे? हम ना जानित कौने ठाकुर खियाँ बिहान नेवता बा। हम्मे राजू नहीं के नेवतो ना मिला बा, हमरे घरो ना आए बा। बिना नेवता के केहू खियाँ ऐसे जाबे? पता चले मनई वहीं से भगाए दे। त का करबे, कौनो इज्जतिये न रहे। हमरो नाव है बनवारी काका, हम्मे जनबे करत है बनवारी पाड़े है, ई पाड़े भइया। हम बिना नेवता के केहू खियाँ जाइत ना। अरे, ई तो भइया हम जनते हन कि बिना नेवता के ना जाते, लेकिन कहे तनी हमरो कमवा बन जाए, चलब्या त गड़िया से लियाए चलब्या। अब्बे चली पूछी झिनकुआ के अम्मा से, पूछी तनकी के जान नेवतवा आ होए, उ जानत ही होए। अगर नेवता आ होए तब तो चलब भाई। चलब जनबे करत है, हमहू हई बनवारी पाड़े। अब दबाए के खाब भाई, दबाए के पूड़ी खाब। पूड़ी में जानत है हमार जान बसत है रे, दबाए के खूब। भइया लोग, अब्बे वैसन कहे होइत कुछ त ना सुनतेन। अब पूड़ी ताई देख्या, देख लिहा, नेवता ओता ना आए बा भइया, जेकरे खियाँ जइहें, खाबो करिहें गठियाए के, अपने मेहररुओ के ताई लइहें, लड़कियो ताई लइहें, त के नेवता दे? तो इन बतावा भइया लोग। अब हम्मे रहत भइया सकतो नेवता पाई जाइत, हम जाइत दुई पूड़ी खाइत है और भाग के चला आइत है। हमरे न मेहरारू न लड़किया, केका ताई हम ढोई, मेहरारू लड़किया बटबे न केहेन, त कावन हमरे गर्ज बाटे पूड़ी पूड़ा ढोवे क्या? अब ये जइहें भइया त खाबो करिहें, गठियौबो करिहें। हाँ, त तनी बनवारी भइया पूछ लिहा, बताया पूछ के, हाँ, तनी पूछ के बताया। हे बड़के बाबू, हे बड़के बाबू, तनी सुना तो। ई सार कहाँ पहुँच गया? का है कलुआ, का है? हे बड़के बाबू, हे बड़की अम्मा बुलाई है, मामा आ हैं घरा, मामा। कहिन जा जल्दी बुलाई लेके आओ अपने बड़के बाबू का। चल, चलत है, तोर मामा आ हैं। हम जात हई बाबू, जात हई, बताए दे हम जात हई। चली थे सुखे, देखत है, कानी कहाँ सरवा आए बा सार, वो चल पड़ा बा। ठीक बा भइया, ठीक बा, चला देख ल्या। जाई देख ली भइया लोग, का जानी कहाँ से चल पड़ा है उन्हों। पलागी भइया, पलागी। अरे कहाँ रहा है, इतना देर से बलवाएन है। ए जा भइया, तू ही नहीं आ है, उ तो सार कहिस कलुआ कि मामा आ हैं। जा, हम तो जाने सही सही सरवा आए बा सार, हम तुम्हें ना जाने है। नहीं भइया, हम ही नहीं आए हैं। देखेन है कि दरवाजा लाक रहा, केहू देखाते ना रहा है। हम कहेन कहाँ सब गा, तुहे कल्लू से कहेन है कि जा बलाए ला बड़के बाबू के अपने। नहीं, बढ़िया किया भइया, बलवाए लिहा। आज का बताई, मलकिन चली गई हैं नहाए, अब हम अकेले हई, हमहू अपन यार बाहर घूमत रहेन है। अरे कहाँ नहाए गा हईन, कहूँ नहानो तो ना बाटे। नाही, नहान ना रहा है भइया, बिना नहानो है, कैसे सब गउँवा जात रहा है, कहीं जाई तनी दर्शन कर आई, ऐसे नहाऊ आई, वो चली गई हैं। अच्छा, अच्छा भइया, हम ना जानत रहेन हैं। देखत है कलुआ सारे के हरदम झुठवे बोलत है, का काव कही, जितने छोट के बाटे ना उतने वो। आई गे बाबू, आई गे, देखा ये आ हैं, नहीं बुलावत रहेन हैं। अब ऐसन कहे होई तो उठा ना जल्दी से, तबे हम कहें चला मामा आ हैं। सारे सब तोहार मामा है जे है आई जाए, सबका तू मामा बनवात है। बाबू काव करी, तब तू सुनते हइये ना जल्दी से, औते औते ना, तो हमें झूठ बोले के पड़त है, झूठ बोल बोल बुलाइत है। जो अच्छा, जो अपने अम्मा से कहि दे, अब तोर बड़की अम्मा हइन ना, और जो कहि दे, लावे पानी वानी चाय वाय, जो दौड़ जा। ठीक बा बाबू, ठीक बा, ठीक बा, जात है अम्मा से कहि देबे, कहि दे बिस्कुटो लेहे चलो, चाइयो लेहे चलो, पनियो लेहे चलो। हाँ बेटवा, जा, जा जल्दी से पठवा।